अरे हमारी माई रे, कहाँ गई बूढ़ा? अबहीं यहीं बैठी रही, तुरंत उड़ी गई। दखिनाही, ए दखिनाही। का बा जीजी? का रे दखिनाही, बूढ़ा कहाँ गई? यही खटियावा पे बैठी रही न वहीं के, कहाँ लोप होई गई दादा? इतना जोर जाड़ा हुआ बा बहिनी, लेकिन बूढ़ा का गोड़ टिकत ना एक जगह ही। खुटुर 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 चलती रहा थी, का जानी कहाँ गई यही जाड़ा में घूमे। ई लिया, आई गई जीजी, आई गई बूढ़ा। कहाँ गई रही हो अम्मा? यही जाड़ा में कहाँ घूमती रहा थू अन्ना सही कहे? कहाँ गई रहन, कहाँ? खेते गई रहन और कहाँ गई रहन? ओहो अम्मा, इतना जोर जाड़ा हुआ बा, कहाँ घूमती रहा थी? आई कहाँ या मारी पाला परत बाय? बुढ़ाई दाई हमरे जाड़ा ही ना लागत, तोहरे सबका यहू जवानी आड़ा ढील भवा बाय। कहाँ मारी पाला परत बाय? गई रहन खेते ले। तू सब जनी त भाई गवर्नर भई हायू, तू सब जनी त जाबू ना खेते मा, त हमहू ना जाई? अहि रे मोरी मैया, देखती हऊ जीजी, इतना जोर ठंडी होत बा, तौन बूढ़ा के जाड़े नहीं लागत बा, खेते ले दौड़ के चली आई। अरे दखिनाही, लागत बा चमन परसवा गर्मी ज्यादा होई गबा बूढ़ा के। ए अम्मा, उहे चमन परसवा बंद कई दी का? काहे को बंद कई देबू हो? हाँ? अरे अम्मा, जैसे हम कहन ठंडिया नाई लागत बा। 1000 के काजू, 1000 के बादाम, आ चमन परस, कुल हम खरीद के लेके आए। काहे तू बंद कई देबू मोटका? आई है हमार काजू बादाम बंद करे। अरे जबले हमरे जुआ जांगर रहे, जबले पेंशन पावत है, तबले हम खाब काजू बादाम। काजू बादाम बंद करी है हमार। अरे अम्मा, खा काजू बादाम, कहाँ हम मिनहा करत हई, लेकिन हम ई कही थी कि सबेरवा पहिले चाह नाश्ता कई लिया करा, खाना वाना खा लिया करा, तब वही लागे बहिरिया करा टहरे। अब तू सबेरे ही निकल जात हू यही जाड़ा पाला में। हाँ, अये नहीं बूढ़ा कासा हमरे सब बैठी रही थी, अम्मा आवे त खाई, अम्मा आवे त खाई, 12 बजे आई है त 12 बजे खाए के मिले। तोहरे सब जने के मुँह पकड़े रही थी हम, हाँ, कि मिनहा करे है कि तू सब जनी ना खा, तो सब बना के खाए लेवा करा। हे अम्मा, जब बड़ा बुजुर्ग के घर में रहा थी तब नीक नाई लागत कि खाए पी के बैठी जा। अब तू टाइम पर खाए पी लिया करा तब बहिरिया करा, जानियो। खाए पी लिया करा, हमरे सब निधरक रही, आपन टहरा घूमा जहाँ मन कहे। अरे त जीजी, 2 बजे के पहिले ये खाबे नाई करती। त का करी, सबेरे ही नाश्ता कई ली थी, त हमरे भूख ही नाई लागत। जब भूख लागे तबे त खाबे। तोहरे सब जनी त इहे खाइन खाए, खाइन खाए परी बाटे। गएन हुआ खेते, चारे ओर पूरा खेत कुल घूम टहर के आएन देख के। और जौन बसवा बांधाए हो, रसरिया बांधे हो, कैसे बांधे रहे हो? कुल टूटी गई बाटे। टूटी गई बा? तब का, जाके देख के आवा। खेते वेते जाके मनई नाई कहा तोहरे सब जनी के कि जाके देखी आई का नुकसान हुआ बा का नाई। आज या त अम्मा का करी, रोजे त देखा जाई थी, रोजे गाड़ के आई बस, रोजे रसरी बांध के आई, उछिन्नी गाड़े ये लील गा हवे जवन है इनका भगवती माई लूट के लेके जाए, जाए जाए कुल उखाड़ डावा थे, वही जाए जाए अभीरा थे रसरिया खुटवा में। हाँ, वैसे बांधे न है उ बड़ा नीक, बांधे है जैसे उ गेट बनाई के आए हैं। गैन जतना थाम रहा कुल खोद खोद गाड़न और रसरी घैंच घैंच कुल नीक के बांधन तब आवत है। करे हे दखिनाही, एक्कै डिब्बा चमन परास खाए, एतनी ताकत होई गे बुढ़िया के। हे बड़की जीजी, चला अपने सब एक एक डिब्बा चमन परास मंगाई लिया जाए, तबे अपने सबके ताकत होई जाए खाए खाए। अरे चुप रहो रे दखिनाही, का करे झूठे पैसा खर्चा करे जाबे। बूढ़ा लाइके धरे है, वही मा के चोराए चोराए खाए लिया जाए। हाँ बड़की जीजी, सही आइडिया बताई। पैसा न खर्चा हुए और सेहत बनी जाए। और का दखिनाही, बूढ़ा पेंशनिया पौती नहीं है, खरीद खरीद लउबे करिए, अपने सब हियाँ खाए खाए चुकावा जाए। हम कहा था अम्मा, अब टहर घूम के आए हो, तिनची बैठा आराम करा, हमारा सब जाई टहल बूत कई लिया अपन अपन। हाँ तो जाती हूँ ना, कौनो ये नींद भर का लड़िका हुआ हेराई जाबे। अरे चल रे दखिनाही, बूढ़ा जब बोली है तब उल्टे बोली है, लागत बा चमस परसवा गर्मी ज्यादा है गवा बुढ़िया के। हाँ जीजी सही कहती है। चल बुढ़िया बैठी बा, चल दू दू चम्मच मार आवा जाए तबले। हाँ जीजी चला। घूमे टहरे न जाई, जाड़ा लाग जाए पर। अरे अबले चलत फिरत ही न होइत ना तो खटिया लाग जाइत खटिया। का बा बूढ़ी, काहे का बरबरात है? का भा रे बूढ़ी, काहे का बरबरात है? अबही सोते रहे हा? हाँ, अबही तो उठ के आवत है। यैसे सोवा, रात भर सोवा तब ना अघाबा, आ दिन भर सोवा तब ना अघाबा। का भवा रे बूढ़ी? का हुआ का? दिन रात सोवा, खेते बारी क्यों ना जाया? का करे के बा खेतवा में, खेतवा जाई? नाही, खेतवा में कहाँ काव करे के बा? नौटंकी लाग बा खेतवा में, नौटंकी जाऊ है देखा। का जनी का बूढ़ी, तुहू सबेरे सबेरे मूड खराब कई दिहु। बुढ़ाई गई, कलूटऊ छिन्नी गाड़ू, आराम से बोली। खटिया थक गा होए, खटिया, सोवत सोवत, एतना तय सोवत ही। अच्छा, बहुत बोला ना बूढ़ा, और हमरी ताई अबकी बजारी जूता खरीदा, ई जूता हमार फाटि गवा। का कहे कोइलहटऊ, का कहे जूता खरीद दी? जाता ना है अपने माई से कहा जूता चप्पल खरीदे, हाँ? जा कहा वनही से, का करे हम खरीद दी जूता चप्पल? अरे बूढ़ी, अबहीं मालिक तू ही रिहाई, तू ही खरीदा चल के। हम कुछ ना खरीदब तोरी ताई, हाँ, एक ठो टूटहा चप्पल ना खरीदब। दिनौ रात तू सोउबा, तुहे कुछ ना मिले। जा। कैसे ना मिले? ना मिले तो नंगई करबो तब तो खरीदबो। खरीदब ना, हमार बस चले ना तो तनका घर से निकाल दी, घर से। का जनी का बूढ़ी हमहिन का हरदम चर्र चर्र बोला कराथिन। नाही कलूटऊ, तोहार पूजा करब, हाँ। जब चप्पल खरीद दिया, जूता खरीद दिया, कपड़ा खरीद दिया, और दिन रात तू चला सोवा। का रे बूढ़ी, एतना सबेरे सबेरे एतना गुस्सानी है, कहूँ दूर से दौड़ के आवत है का? कहाँ दूर से आवत है? खेते गए रहन, खेते से आवत है। तू सब जने सोइन से ना छुट्टी पउबा, त का करी? 4 बजे रात के उठ के गए रहन खेते। यही जवान तुहू का जनी का बिना खेते गए तोहार जीव नाय मानत। नाही, खेतवा छोड़ दी, दूसरे के ताई, सब दूसर के बोवा जोताई। खेतवा ना जाबे, ना देखभाल करब, त खाए जवन चार चार थरिया खात है। हैं? कहाँ गा हमार सोटवा? लगा दिया करे दुइ चार सोटा, भागा हियाँ से, जौन उठ के आइबा हमका भुकवावे। अरे बूढ़ा, कहाँ से पाबू सोटा? सोटवा तोहार बार दिहन तपतवा में। हाँ? अरे हमारी मैया रे, हमार सोटवा फूंक देहे रे कलूटवा। रुका रहा कोइलहटऊ, काहे के भाग हा? आवा तुहे आज हम बनाई देब। कोइलहटऊ नहीं के, ना कुछ करे का, ना धरे का। दिन भर सोइहैं और फरमाइश लगाई रहिहैं, खाली फरमाइश। ई लाई दिया, ऊ लाई दिया। कल्लू भैया, हे कलुआ, हियाँ आओ। हम ना आउब बूढ़ी, अब्बे मरबू। अरे नाही कलुआ, मारब ना, हियाँ आओ। अब के थुक ताई बलावती है, तो पहिले तो डांट के भगावती रही। हे कलुआ, तनी हमरे बिट्टी के लगा फोन लगाओ तो, अपने बुआ के लगा। हम का करे फोन लगाई तोहरे बिट्टी के लगे? लगाई लिया, फोन लगाई लिया, खरीद लिया मोबाइल। अरे लगाई दिया भैया, लगाई दिया, अबकी बजारी तोहरी ताई जूता खरीद दिया भाई। पक्का? पक्का ना, जूता खरीद दिया। लेकिन हे बूढ़ी, रोज रोज तू बुआ के लगे फोन लगवावत हू, काहे ना खरीद लेती एक ठो मोबाइलिया? मोबाइलिया ना, तू तब कहबा मोबाइलवा खरीद लिया भाई। चलावा अउबे नाहीं करत, सहूर हइये नाहीं, कहाँ से चालू हुआ, कहाँ से बंद हुआ था, मोबाइलवा खरीद ली। लगाए दे बच्चा, लगवाए दे फोनवा, अपने बुआ के लगा बतलाए ली तिनची। हे, दांत निकाले है, अब ना डांटबू हमका? नाही, अब ना डांटब कल्लू भैया, अब ना डांटब, लगाए दे फोनवा। कहो हे बूढ़ी, कवन काम बा फोनवा लगावे बुआ के लगा? कवन काम बा? अरे जब हमरी खान होई जाबा तुहू ना, तब जानबा कि कवन कमवा बाटे। कोइलहटऊ नाही त हाल चाल ना ली अपने बिटिया का। नाही, नाही, लइ लिया बूढ़ी, लइ लिया, रहि जा, लगावत है फोनवा। रोज अपने बिटिया क हाल चाल लिया थिन बूढ़ा। अबहीं कलिया हाल चाल लिहे त रहियो। दहजरऊ चुप्पे फोनवा लगावा, अब बात कहीं ना छाटा। हाँ। हेलो। हेलो, हाँ फुफ्फा, जय राम जी की। जय राम हो कल्लू भैया, और सब हाल चाल बढ़िया? हाँ फुफ्फा, हियाँ सब बढ़िया बा। वही बतावा, बुआ उआ ठीक है? हाँ हाँ भैया, सब ठीक है ठाक है। कैसे आज फोन कइ दिहा? ये नहीं, बूढ़ी महा गहिन बुआ का फुफ्फा, तो कहीं लगाई दिया। लिया बतिया लिया बूढ़ी से। हेलो। हाँ, या पाई लागी। खुश रहा दामाद जी, और कहा हाल चाल सब बढ़िया बा? हाँ हाँ अम्मा, सब बढ़िया बाटे, आपन बतावा। हाँ भैया, सब बढ़िया बाटे। ई कहत रहे ना कि बिट्टी के पठाई दिया त्या तिनची। काहे, का भाई अम्मा, सब ठीक ठाक त बाय? हाँ, सब ठीक है बाटे। हम कहन कि ढेर दिन होइगा बिट्टी के आए, त पठाई दिया त चली अउतिन, मोह लाग गई बाटे। हाँ अम्मा, बतिया ठीक है कहती हू, ढेर दिन होइगा गए, लेकिन यहू बड़ी परेशानी बाटे। जनती नहीं है, माई हमार ठीक से चल फिर पउबई नाय करतीन, जब उठिन बैठी नाय पउतीन, कुछ काम धंधा काव करिहैं। और ऊपर से ठंडी एतनी जोरी बाटे। अब एक मनई तो पर्सनल उनका चाही देखभाल करे वाला, यही के मारे त नाय जाए पउतीन जल्दी से। और ठंडियो बड़ी जोर होती बाटे, तो माई के हमरे बहुत परेशानी होई जाए। अरे दामाद जी, हम ई कहत रहन ढेर दिन का नाय, यक्कै दिन की ताई पठाई दिया। पठाई दिया भैया, आवे तिनची भेंट भांट कई लिए, फिर चली जइहैं। अच्छा ठीक बा फिर अम्मा, यह तिनची तबियतिया ठिकाई जाए माई के, तो फिर लाई के पहुँचाई जाई। और गवइया गोहूँ वहूँ बोवाई होई गे बढ़िया से? हाँ, हाँ, अम्मा, सब खेत वेत बोआई उठा बाटे। हमहू आए रहन बाजारी, साग सब्जी लिए और माई के दवाई लिए। अब यह घरे जात रहन, राहिन में पहुँचा है। अब घरे पहुँचब तो बात कराउब। हाँ, हाँ, ठीक बा गवइया, ठीक बा, जा भैया। अच्छा, धरत हई अम्मा, पाई लागी। खुश रहा दामाद जी, खुश रहा, नीके रहा, धरा भैया। चला ठीक तो है सब। को बूढ़ी, जब अपने घरे हई, ठीक ठाक हई, तो का करे बलावत हई? नाही बलाई ना, हमार बिटिया हुए त तोहरे बहुत खलत बाटे। जैसे महतरिया नाई देखि मांगत, वैसे तहू नाई देखि मांगते हमरे बिटियावा का। कलुटऊ नाही त इनका पहिले सकेती धई लिहिस, हमार बिटिया आवत बा। हैं? एका महतरिया नाई चाहत कि हमार बिटिया आवे, वैसे यहाँ नाई चाहत हमार बिटिया आवे। अरे बूढ़ा, सही कहे, ऐसे तोहरे मिर्ची लागत है। हे कोई हटाऊ, एक बात जाए कि हमसे ज्यादा उल्टा सीधा ना बोला, हैं? माई, हे माई। का भैया? अरे माई, खाई वायु? नाई भैया, अबहीं खाए वाए नाई है, उहै चहपे है। काहे नाई खाए माई, अबहीं खाना वाई नाई बना? का जानी भैया, बना कि नाई बना, हम पूछन उछन नाई। त माई, जौन खाली पेट वाली दवाइया रही, वका खायू कि नाई खायू? हाँ, वका खाई लियन भैया सबेरवे। अच्छा ठीक बा माई, तू बैठा, जाई देखी त काव करत यहाँ। काहे न बनाइन बनाइन खाए वाए का कि नाई अबहीं? कहो हे मालकिन, कहाँ गयू? कहा, का भा? हम कहन काव करत ही रही घरा में? सब्जी त काटत ही रहन है। ई सब्जी काटे के जूनी हुए? मने 11-12 बजे वाली बाटे, इतना जून तू सब्जी न काटती हा अबहीं? बतावा, माई बैठी बाटे सब दुआरे, भुखान बाटे, और अबहीं तू सब्जी न काटती है। तुहू तो सबेरवे से निकरा हया। का करे गा रहे, कहाँ रहे? अरे त का अब तू हमरे आसा हयू का कि हम आउब तो खाना बनाउब? तो कम से कम बताई दिया करे एकदम कि काव खाबे काव ना। बनाए के बाद में निम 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 करत है, यही ना खाब, वही ना खाब, तो का बनाई अपने मन के? उसे 50 दाईं हम कही दे हई, माई जवन खा करे, ओकरे पसंद के बनाई दिया करा, हम खाई लेबै। लेकिन तू सेवाय अपने वाली करबू। नाहीं तो तोहारी कवन आदत बा, सबेरे ही निकल जात है गाड़ी लेके, पता ही नाहीं लागत तोहार कहाँ है या कहाँ नाहीं। अरे हम बजरिया से लौटा रहन है, तोहरे नैहरवा से फोन आई गवा, तोहर my phone किहे रही, तो उहे बतलाई लागे लेट होई गवा। हमार my phone किहे रही? का भा हमरे माई का? अरे ठीक ठाक है, सब ठीक ठाक बा हाल चाल। ये कहत रही ही कि बिट्टी का एकाध दिन की ताई पठाई दिहा। हाँ, तो का कहे है तू? अरे हम इहे कहन है कि देखा माई के तबीयत अबहीं ठीक नाहीं बा हमरे, और तिनची ठिकाई जाए, तिनची आराम होई जाए, तब वही लागे चली जइहैं। हे, अपने माई दादा के तबीयत ना लखा जाने, जब हमार माई कहती रही बलवाए बाटे, तो हमका चला पहुँचाए दिया जाने। का कहियो? केस माई दादा के ना लखी? मने केकरे भरोसा अपने माई के छोड़ दी हम? तू नैहरे जवासी है। हे, हमार माई बलाए बा त हम जात हई तैयार हुए। यही अपने माई के बनावा खवावा, यही देखभाल करा। हे। कहूँ जाए वाए के नाहीं ना, जितना कह दी उतना माना। टिपाई मार के खाना बनावा, माई भुखानी बा, जल्दी दिया खाए। जल्दी खाना बनाई के और माई के लगे लइके आवा। हो देखा, माई के नाव सुनते भर में एकदम फिरिंगी होई गईन। देखत यहाँ माई के तबीयत ठीक नाहीं ना, महीना से बीमार चलत बाटे, लेकिन नैहर के नाव सुनते देखा कूद के कैसे तैयार हुए चली गई। अरे माई, अबहीं तक उनका सब्जी नाहीं कटी बाय। बतावा ले, इतना टाइम ले उनका दुई दाईं खाना दइ दिए के रहा तुहका। अरे त का करबा भैया, जब ना देइहे त का करबा? अरे माई, केतना हम झेली इनका। और तौने फे माई, इनका माई अबहीं फोन किहे रही, आवत रहन बजरिया से तरई हम। हाँ, का कहती रहिन? कहती रहिन कि बिट्टी के पठाई दिया, एकाध दू रोज की ताई आवे, घूम टहरी जाए, देखाई जाए। उहे हम बताई दिहन कि तोहार my phone किहे रहिन, बस तुरंते कहती हैं, "चला हमें पहुँचाई दिया।" हाँ, हाँ भैया, अब रुकिहैं ना, एकदम ना रुकिहैं वह, चाहे हम खाए के पाई, चाहे ना खाए के पाई। का करे तू बतावे लागे वसे? अरे माई, हम कहन फोनवा आई रहा, बताई दी, ना कहीं बतौबे ना किहिन। हे भैया, तोहरे मेहरी खान केहू के मेहरी नाई है ये गाँव में। हाँ, जैसे ये करत ही ना, वस केहू नाई करत। हम कह दिहन माई साफ है साफ कि हम पहुँचावे वहुँचावे ना जाब, चुपाई मार के खाना बनाओ और अम्मा के लगे लइके आवा। ए बेटवा, भोजन वोजन कुछ न देइहैं वह। जब वो कहत बिया जिद बांधे बा त उ जाए, चाहे देख लिहउ, माने ना। अरे माई, हम उनसे कहन है कि जाए के नाई ना। अब देखत हऊ माई, तबीयत तोहार यही मेर के बाटे, हरदम परेशाने रहत हऊ। अब कम से कम एक मनई तोहार देख रेख वाला चाही। अब वही रहिहैं, देखिहैं कि हम कामे पे चला जाबे। अरे भइया, हमार देखभाल हुए और चाहे हम मरि जाई, ओसे मतलब नाहीं ना। उ जाए तो जाए नैहरे, चाहे देख लिहा। बतावा भइया, सबेरे से काव करती रही, ये सबेरे से सब्जी रोटी नाहीं बनाए पाई ही, लेकिन नाहीं, बैठ के खाली टाइम पास करत है। वह रील बनाए, वह मोबाइल देखे, वह वीडियो देखे, यह कुल करत है। अरे मोरी मैया रे, चार्जरवा भुलाइ गए। लावा चार्जरवा, तो मोबाइलिया कहाँ बा? हाँ, लावा धरी, जल्दी जाई। कौनो बात तो जरूर बाटे, तबे हमार my phone कइके बलाए बा। हे, चला हो, हमका छोड़ी आवा तिनची नैहर वाले। काव ताकत हा? चला हमका छोड़ा जल्दी। कहाँ छोड़ी? अरे वही है बोले, हमका छोड़ दिया, हम चली जाबे बस पकड़ के। हम कहूँ जाब आब ना छोड़े, जानिउ कि नाहीं? कैसे ना जाबा छोड़े? आए है बड़ा। कहो, तुमसे कह रहे हैं खाना बनावे का, खाना बनायू कि बहिरियाइन गयू लप्प से? खाना ना, फाना बनाए है। दुइ रोटी तो बनावे के बाटे, बनाई लिहा। जैसे लागत बा हुआँ ढेर के बनावे के बा। देखत ये हम आई अनके? देखत हई भइया, हम देखत हई। जेतना में कहत यहाँ, वतना में करी है। अब अपने सब इनका कुछ न होई। जेतना नैहर इनका प्यारा बा, वतना अपने सब प्यारा नाय है। सासुर अतना प्यारा नाय न भइया, नैहरवा प्यारा बा। अच्छा हे बूढ़ा, तू चुप्पे रहियो, बिना मतलब के बोलियो ना, हाँ? अरे यही अपने बेटवा का मुँह देख के कुछ बोली थी ना, नाय तोहार ठेकान नहीं लागे दी ठेकान। ए बूढ़ा, बैठे बैठे ज्यादा कानून ना गाँठियो, हाँ, बताई देत है। जवन रूखा सूखा पावती है, चुपाई मार के खाई लिया करा, नाय उहाव ना दिया बाई। ना दियाबू तो फिर रहियो ना जाबू, हाँ, इहाव जान लिहियो। खदिया दियब दुई दबका लगाए के। केहू का औकात नाई ना खदिया रहे कहिया से, हाँ, खदिया रहे, के का औकात ब्या? हे, खाली मुँहै बा, पचार पचार कराई के ताए। हाँ, तू ना पचार पचार कर तू बैठ के बूढ़ा, खाली हमहिन करी थी। हे, तो बियाह चलबा कि ना चलबा लइके हमका? तहार कुछ ज्यादा मुँह ना चलत बा। मने हर बात के जवाब दियब जरूरी बा तुमका पलट के? कुछ सुन ना सकती हो? अपने माई के ना देखबा केतना बोलती है, खाली हमरे सुनात बा तुमका। हाँ, हाँ, सुनत हई, देखत हई के का बोलत बाटे। चुपाई मार के बैग वैग घर में धरा, कहूँ जाए बैग नाहीं ले। चल के खाना बनाओ, माई के सेवा करा। हे, यही जा तू बनावा खावा अपने माई के, अपने माई के सेवा करा, हम चले आने। हाँ, जा, जा, जा तू, जाती है तो जा। बैठ माई, जाई देखी चूल्हा उल्हा बार के कुछ बनाए के लायक दी तहिका तय खा। जाई नीक बेकार कच्चा पक्का जौन बनाए पाई बनाए के लाई दी हमार माई खाए। जैसे तू बाटियो ना, वस राम करे केहू के पतोह न मिले। यही अपने बेटवा से हम हारी है, ना इनका चार दबका लगाए के हम खदियार दे। हाँ, मने यही कहे कि बुढ़िया के मारा पतोहिया रहे नाहीं पावत, बेटवा अकेला ही बाटे। नहीं तो हम इनका बताई थी नानी के। हाँ, ना इनका हम कराई थी नैहर। एक दिन हम इनका हियाँ खड़ी न होए देत। रहती न अपने नैहर में, देखी केतना दिन नैहर में रहती। चली गई नानी हमरे बेटवा के जीव के सासत कई के। अब जाए कमाई के लउबो करे और घरे बनउबो करे। जाए देखी हमार भैया का करत है। चलत हई नैहरे, अब 8-10 दिन आवे के ना नाव लेब। यही जाड़ में रहे माई बेटवा, बनावे और खाए। यही बदरी बूंदी में मांजे धोवे में कुल करे त पता चले। हाँ, खूब बनाए के खवाए लिए, अपने माई का ठंडाई जाए तब वही लागे जाब। कहन चला पहुँचाए दिया, त पहुँचाई नाय। और ताजी ताजी रोटी बने के खवाए दिए रहन ना, वही से बूढ़ा बहुत मुँह चलाई लाग। और माई भले यहाँ हम आइ गयन। अरे बिटिया आइ गयू, भले रही हूँ। हाँ अम्मा, हम भले रहन है। सुनेन कि तू फोन करे हयू, त तुरंते हम बहिरियाइ के चली आयन। हम कहन जरूर कउनो बात ही ब्याय, तबे हमार माई फोन करे रही ही। आवे ना दियत रहे माई। हाँ, जौन तोहरे दामाद जी है, आवे ना दियत रहे। उनका माई ना आवे दियत रही। हम कहन फोन करे बा हमार माई, त कउनो बात जरूरी बा, हम जाब जरूर। हम तैयार होइके चली आयन। हाँ रे बहिनी, बहुत जोर मोह लागी रही ही, बहुत मोहानी रहन है, वही ताई फोनवा किहे रहन है। भले चली आई बहिनी, देखाई दिहु। हाँ माई, तू ही फोन वोन करत हु और के करबै करत है फोनवा? दू जनी यहाँ उनके सबका तो हमका देखते सकेती धई लिया था, का फोन करी है? हाँ बिटिया, उ तो हइये बाटे। अब कामे धंधा में सब बिजी रहत हिन हरदम, तो मौका पावत तो अपन करत ही होई है। हाँ, हाँ माई, उ तो हइये बाटे। तो भौजी, भौजी कहाँ हैं? खेते गई हैं कि घरहिन में हैं? घरहिन में हैं बहिनी, घरहिन में हैं सब। ये हमहू अबहीं खाए के आवत हई। जा देखा भीतरिया, तोहर भैया वह, तोहर भौजी है, सब है, जा। माई, जाई मिल ली फिर भौजी वौजी से। हमार बिटिया आइ गए, जैसे देखा पूरे घरे में खुशहाली फैली गए। अब आए ही हमार बहिनी, यही जाड़ा में जाई ना देबै। हाँ। माई, यह देखा माई का जानी कहाँ चली। भइयो भौजी नाहीं देखात है, कहूँ माई नाहीं देखाती बा, कहाँ गए सब? का रे बहिनी, तई कब आई? अरे भइया, अबहीं है अउते हई। का रे बहिनी, न फोन न केहे न फाटा, एके साथ अचानक आए के फाटी परी। अरे भइया, हमहू ऐसे आइ गेन, हम कहेन चली हमहू तिनची टहरी घूमी आई। यक्कौ दाईं फोन कइके बतउबउ नाहीं केहे कि हम आवत हई। अरे भइया, माई फोनवा केहे रही ही। माई फोन केहे रही ही? हाँ, माई फोन केहे रही उनके मोबाइलिया पे। त हम कहेन कि जाई, चली जाई, कउनो बात जरूरी बाटे, तबे त हमार माई फोनवा केहे बाय। कवन बात बाटे? वैसे हाल चाल लिए ताई फोन केहे रही होए माई। अरे त हमका का पता भइया, हम चली आएन झट्ट, हम कहेन कि जान बीमार उमार न होई गए हुए माई। अरे नाही, बेराम आराम नाही है, देखत यह सबेरही उठ के खेते जात हिन घूमे माई। अरे बिट्टी, कब आइ गई? अबहीं है अउते हई। और कहा भौजी, ठीक है? हाँ, हम ठीक है बहिनी। का कही बिट्टी, अम्मा के तबीयत खराब बा? अरे तबीयत उनके खराब होए, महीना भर में चार चार डिब्बा च्यवनप्राश खाती हैं, काजू बादाम खाती हैं, उनका तबीयत खराब होए? बिनौखा हमरे सब उठी ना रही, तब उठ के वे खेते चली जात हिन, साँड़ वाड़ हाँकी आवत हिन। और का, हमार माई देखे तो हइये खेत बारी कुल देखे, यही से तो कही थी कि हमरे माई तिनची सेवा पाती करा करा जम के, नीक नीक खवावा पियावा करा बने बने। अरे बहिनी, बूढ़ा हमरे सबका नाय लखतिन खवावे पियावे का, वे खुदे एक एक हजार के काजू बादाम मंगाए के धरे हैं, सबेरे उठते फाँकि लिया थिन। बहिनी, अरसी वरसी कुल भूज के, पीस के, मेथी वेथी कुल बुकनी उकनी बनाई के धरे हई, डिब्बी में भर के बूढ़ा अपन फाँका करा थिन, खाए पे टन्न रहा थिन 24 घंटा, बतावत हई। लेकिन हे भौजी, बुरा ना लागे तुमका, माई हमका दुबरान लागती है। ठंडी अतनी हुवत बा, एका नाय देखती है। अउते मान तू तो एकदम छान बवंडल एक कइ दिहु। दुबरान देखाती है, मोटान देखाती है। बोलत ना है भौजी, सही कहत है। देखत है माई गलवा वलवा एकदम हे, कुल जैसे एकदम बैठी गवा बाय। बैठी गवा गलवा वलवा, मने अब बुढ़ाई दाई का उनका मासु चढ़े, गलुक्का फूले। अरे नाही भइया, उ बात ही नाही बाटे। हमार कहे के मतलब तंची ध्यान दियावा करा माई के ऊपर, तंची देखभाल करा करा बढ़िया से, और कौनो बस बात ही नाही ने। अच्छा बहिनी, खाए बाए बहरियानी हो कि नाही? चला खाइ लिया दुई कवर। अरे का बनाए हयू? का निमोना उमोना बना बाई है, निमोना भात रोटी बनाए है। खाए तो रहन एक दाई भौजी, लेकिन अब निमोना बनाए हो तो चला एक दाई और खाइ ली। केतना मिनहा किहन लेकिन मानी नाय, चली गए। माई खाना वाना बनाइ के दइ दिहन, खाती बाटे। लावा देखी लगाई फोन, पहुँची कि नाय पहुँची। तनी भइया के लगे फोन लगाई, उनके लगे त ना लगाऊ। हेलो, हाँ साले साहब, जय राम जी की। जय राम जीजा, जय राम। और कहा हो, हाल चाल सब बढ़िया? हाल चाल बढ़िया ही बाटे, आपन बतावा। हाँ, यहू हाल चाल सब एकदम बढ़िया बा, एकदम सब मस्त बा, चकाचक। अच्छा, अम्मा भले हैं? हाँ, भले तो हईन। वही तो सबेरही 4 बजे उठ के चली जात हिन खेते टहरे। इतना ठंडी हुवत बा, हमरे तोहरे जाड़ा लागत है, उनके जाड़ा ही नहीं लागत। कहिए तोहरे सबके बड़ी ठंडी लागत है। सबेरे सबसे पहिले उठी जात ही और चली जात हिन हुआँ नदिया के तीरे ले, एकदम खेते वेते टहरी आवत हिन। दिन भर खुटुर फुटुर जान लिया खेते बारी टहरतीन रहत हिन। उल्टे हमरे सबका बोलत हिन कि तोहरे सब बड़ा असकितहा हया। अउ अबहीं तो बिट्टी आई थोरिक देर भवा। अच्छा हाँ, पहुँच गईन? हाँ हाँ, पहुँचिन तो अबहीं थोरिक देर भवा। अउ कहो जीजा, के सही अचानक दीदी आए के पहुँची गई? अरे भइया, वनही अम्मा तोहरे फोन किहे रहिन हमरे लगा, कहिन कि बिट्टी का पहुँचाई दिया। तो हम कहन कि अम्मा, अबहीं हमरे माई के तबीयत खराब बाटे, तिनची आराम होइ जा, तब वही लगे लायक छोड़ जाबे। अच्छा, हाँ, हाँ। घरे गएन तो ऐसे इनसे कहइ लागेन कि अम्मा फोन किहे रही, ऐसे ऐसे कहत रहिन ही। अब तिनची आराम होइ जाए माई का, तब वही लागे कहियो ले चलब छोड़ आउब। बस भइया, एतना कहते भर मा सब्जी काटत ही रही, सब्जी काटब छोड़ के गई झटपट बैग लइके तैयार होइके निकर परी। कहत हईन, "चला हमका यही लागे, चला लइके चला छोड़ा।" हम कहेन, "अरे खनवा बनाइ लिया तू, बने बने दइ दिया तू, माई खाइ लिया तब वही लागे बहरिया तू।" कहिन, "नाही, एकदम बिल्कुल ना रुकब हम, हमार माई परेशान बा, बेराम बाटे।" बतावा भइया, हमरे माई के तबीयत इतना खराब बाटे कि तुसे काव बताई। आई छोड़ के भाग लिहिन भुर्रा से। अउ बूढ़ा को आदत हमें ठीक नाय लागत, हरदम फोन घुमाए रही हैं बिटिया के लगे, अउ सुनते भर मा ये दौड़ के भाग चली जात हिन। अहियाँ हमरे घरे केतनी दिक्कत हुवत है, यही ठंडी में केतनी परेशानी हुवत है, हमहिन जानी थी। बतावा भइया, अब हम काम करे जाई कि चली खाना पीना बनाई, चूल्हा चौका करी, अपने माई के देखभाल करी? हे जीजा, तू टेंशन न लिया, एक काम करा, तुरंत गाड़ी तू उठावा, अउ आए के लियाई लइ जा। अरे झिनकू बप्पा, कहि दिया तुरंत आवे, इनका लइके जाए। का बा भैया, कहाँ फोनवा किहे हया? अरे बहिनी, जीजा फोन किहे हैं, आवत ही तहिका आने। का करे आवत है भाई, हम जाब आब ना। हाँ, का करे जाबू? जाबू त बूढ़ा के सेवा करे के परे, उनका बनाए के खवावे के परे। मने हमका त बहुत ज्ञान बांटती रही कि हमरे माई के सेवा करा करा, तिनची खवावा पियावा करा। आ तू का करती है अपने बूढ़ा के सथवा? हाँ जीजी, अपना बूढ़ा के बनावे खावे के मारे भाग आई नैहरे कूद के, आ चली रही हमरे सबका ज्ञान बांटे। हे बिट्टी, चुप मार के आपन झोरा झंखड़ी उठावा, आ जीजा आवत है, जा अपने घरे, जाके अपने बूढ़ा के सेवा करा। सोचे रहन बानी 10-15 दिन रहि जाबे, ठंडी कम होइ जाए तो जाबे, लेकिन हमार प्लानवै फेल होइगा।